ये सब जानियो, जल्दी से खाना बनाए पाओ। हम जाइत बड़की जिज्जी ना, अब आइत बाय, ठीक है? देखा तो भैया, इतना नीक कपड़ा वपड़ा पहिर के सोचे रहेन, चला जाए अब वहीं बड़कनू खेते बैठ के आराम से बतवावा जाए 2-3 घंटा, लेकिन एक जनी बोलवाए तो अभी खाना नहीं बनाए हैं। अब का करी, 1 घंटा और बैठ के इंतजार करी ये लोग कहिया, तब अब खाना बना कहिया तब जावा जाए, वहीं बैठ के हमरे सब बतवा तब आवा जाई। देखा तो बाबू लोग, तोहरे सबके आज इतना रोटी हम बनाए हैं ना, कुल रोटी नहीं फूला, लेकिन जब एक रोटी बचा है तो देखो कितना नीक के फूल गए। अब का करी, ले जाए कुलिया बहाए आए, गुस्सा लागत है हमरे। ये ठंडी महिया नरक किया रातिन हमरे बूढ़ा, अगर रोटी ना बनाओ तो ये लोग के जान पर आफत आ जात बाटे। मुँह में दांत नहीं है और रोटी खाइए चार चार ठो। देखा तो भैया लोग, इतना ठंडी है, लेकिन हमरे तीन चार जने बाटे, एको जने ऐसा नहीं बाटे कि रोटी ना खात हुए। सब का तीन रोटी, चार रोटी, पांच रोटी, और जौन हमरे बूढ़ा बुढ़ऊ बाटिन, अरे दादा, वो लोग के मुँह में दतवो नहीं बाटे, तब्बो चार चार रोटी, पांच पांच रोटी खात मांगत है। अब हम बैठ जाइत है बनावे, तो हमार करिया गोड़ कुल पिराए लागत है, इतना रोटी खात है हमरे घर वाले। भगवान हमरे घर में भूखड़ भेज दीन है। अब कहीं ना कि जाओ पतरका तोहन के बना बना खाली है ठंडी में यार रोटी खवाई है और कुछ नहीं। आज कहीं जा पतरका के जीव के नरक किया रहे तोहरे सब। अब देखो हमारे यहाँ ठंडी में यार नरक किया नहीं है सब लोग। इतना रोटी बना दे दी थे। अब जाए थे बड़की जिज्जी से मिलाए। का करिए, अब बड़की जिज्जी लगे नहीं जातो ना कहीं कि रोज रोज आवत रही पतरका, आज अइबे नहीं की। वैसे सुबह में बुलाए रही। देखो बड़की जिज्जी, हम कह रहे तुहसे ना हम जल्दी से आ जाओ, लेकिन का करी, घर वालन का मजबूरी रहा, खाना बनावे पड़त है हम कहिया ना। और एक तो वैसे गुस्सा लाग है, रोटी बनावत बनावत हमार जीव जला जात बाटे, लेकिन हमरे घर वाले समझते नहीं बाटे हमरे भावनाओं कहिया, बस खाली रोटी बनवाए रहते ना रोटी, कान कितना रोटी खाते ही हमरे घर भर के आदमी। अब तुमसे का बताई बड़की जिज्जी, हम इतना रोटी बनाए का हन घर में ना कि अब दो दो तीन तीन दाई आज खाइए ना तो हमरे घर खत्म नहीं हुई रोटियाँ। का करी, जिया जरी गए हमारे घर वाले से, यहाँ हरदम रोटी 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 कचाई गए हैं एकदम से, कचुआ धई रही ना। अरे पतरका, तोरे ही घर वाले खाली रोटी नहीं खात बाटिन, हमरे घर वाले खात बाटिन, हमहू बनावत बनावत कचाई जाए, लेकिन का करी, हमार रोज के बनावत बनावत आदत पड़ी गया है, बनाए दी तो है, का करी, बनावे खातिर कहाँ भाग के चली जाई, घरा छोड़ दी का? अरे नाही तब्बो बड़की जिज्जी, जानते नाही हो तू, हमरे तो इतना गुस्सा लाग जात है, तो ऊपर से ठंडी लागत है, ये ठंडी मैया ये लोग के रोटी बनाओ, रोटी दियो, रोटी दियो, खाली रोटी जान पड़े, और भात वात रहते नहीं बाटे ये लोग कहिया, खाली बस वह रोटी ना खाइए तो जान पड़े मरी जाइए। और हमरे बूढ़ा बूढ़ा तो मुँह में दांत हइयो ना है, तब्बो वो लोग कान कैसे दादा रोटियाँ खाए लेत बाटे। अरे पतरका तू नाई जानत ही, पहले के बुढ़वा हुए जनते नाई, उनके अगर दतवो नाई रही ना, तब्बो वह रोटियाँ खाए ली हैं, चाहे जितना जाए, चाहे जैसन रोटी बना दियो नहीं लोग कहिया, तब्बो तीन चार रोटी खाए लेत ही। अरे बड़की जिज्जी, हमरे बुढ़िया बुढ़वा के कहूँ नाई होई है, वही लोग तो एक दो रोटी चार रोटी खात होई है, एक टाइमिया महिया सजवे फिर खात होई है। हमरे बुढ़िया बुढ़वा तो दिना महिया तीन चार बार खाली रोटी और रोटी, रोटी भात, रोटी भात, सब्जी चावल तो जान पे चाहबे नहीं करी, मतलब रोटी चटनी खा ली है, रोटी अचार और कुछ नहीं, बस खाली वह रोटी। हम तो कचाई गए हमार बड़की जिज्जी। अरे चलो जिज्जी, जहाँ चले के बाटे ना, अब जनते नाई, अब झिनकुआ बप्पा आई गई है तो वनहु चिल्ला लगी है दुनिया भर। अरे पतरका तू नाई जानत ही, अभी लड़का को बोलवाए रहे ना, अब वनहु आवत ही तब चला जात बाटे। हे जिज्जी, तब तक जाई हम देखे हमरे घरा, झिनकू बप्पा तो ना आए बाटी ना। देख के तुरंते आई थे हमार जिज्जी, तब चला जात बाटे हमरे सब। ठीक है, ठीक है, जल्दी जाओ, जैसे खाना बना जल्दी चली आई हो ना, वैसे घर देख के तुरंते आओ। आओ, यहीं हम इंतजार करते, कहूँ जा बनाई, जैसे लड़का आई है तैसे तुम आयो तुरंते, तब चला जाई। अरे ये झिनकुआ कम्मा, झिनकुआ कम्मा रे, कहाँ है? देखो, कब से उन्हें हम कहन है कि रोटी सब्जी जल्दी से बनाए कहिया, और लइके चली आओ बाहर में। अबहीं मैं पता नहीं कानी काम करत ही, मेहरारू के जनते हो भैया लोग, एक काम करे लागत हिन तो वह करते रह जाते हिन, पता नहीं काम करत ही, कानी कहाँ चली गई ही। अरे ए झिनकुआ कम्मा, झिनकुआ कम्मा, कहाँ है रे? अरे का हुआ झिनकू बप्पा, का हुआ चिल्लात हो? ये आदमी तोरे बाहर में आए ना भाई, ये अब ये रोटी सब्जी तुरंत बना दिए ना, और ठंडी लाग रहा था जोर से, प्यास लाग रहा था, हम कहें चली पानी भर के लाए, आग धई दी, गरमाए जा चुल्हिया पे, ओकरे बाद तब तुम्हें खाना दी आए कहिया रोटिया सब्जिया। का हुआ जोर जोर से चिल्लात हो? अरे दादा, हम तुम्हें तब हनवे कहे ना कि रोटी बनाए लाओ, लेकिन अबहीं तो बताओ रोटिया नाई बनाए हो, का करत रही तू तब हनवे से? अरे हमार दादा हो, इतना रोटी बना के बनाए हैं, अभी धई के गए भाई बाहर में, कहाँ चला गए हमार रोटिया? लागत है कि वो आए रहा घर में, अब कुल रोटिया चुरा के लेके भाग गए बा। देखो, देखो भैया लोग, अब का बताई हम, अब कहाँ ले जाई खाना दिए, कैसे ले जाई खाना दिए लोग का? इतना मेहनत करके रोटी वोटी बनाए हैं, अब क्यों देखो हमार पूरा रोटिया चुरा ले गए, अब का करी हम? यही मेर बनावा जात बाटे, जवन मेर बना रही हो, कितना झूठ बोलत ही तू। कहती रोटी बनाए ना, एको रोटी देखात तो नहीं बाटे। यही मेर बनाइबू, जल्दी से बना के लेके बाहर में आवो, वहीं हम बैठा हन, जान लिहू, नहीं तो अब बहुत बवाल हो जाई। अम्मा दादा वैसे भुखान हिन। देखा सब तोहरा लोग भैया लोग, तब है ना मैं से देखत हूँ। अगर केहू आए रहता तो तोहन के बतावे के नहीं चाहे कि पतरका जिज्जी तोहर रोटिया चुरा के लेके जात है, तोहरा सब। अब चलिए हम फिर से बनाई, हमरे जीव के जहमत बाटे यही ठंडी महिया। बना के लइके आओ जल्दी से हियाँ, और तोहरे जीव के जहमत वहमत नाई बा, जानियो? लइके आओ, ही बाहर में बैठा है, जल्दी से गरमे गरम रोटी। चाहिए फिर से मरी है ठंडी में, इतना मेहनत कइके तो वैसे बनाए रहन। देखो, केहू के रोटियो चोरावे के चाही, सब चोरा के लइके भाग गए हैं, जैसे हमरे जीव के नरक किए दादा ये ठंडी में सब।